और बताइए आप लोग कैसे हैं? तो भैया आप लोग बताओ कि आप लोग के यहाँ बारिश हुआ है कि नाहीं हुआ है? भैया हमरे यहाँ तो पानी बरस गवा है। और का बताई, धान बैठत रहा खेते मा, जान लो इंजन सबेरन से चलत रहा और 10 लीटर डीजल मंगा चुकेन हैं, लेकिन इंद्र भगवान का एक ठो चिट्ठी लिखेन ना, वही चिट्ठी मा वह खुश होइ गया है और तुरंते पानी बरसवाए दीन। या देखो खेते वेते मा पानी भरि गया है थोड़ बहुत, ज्यादा नाहीं बरसे है, उतना ही बरसे है कि जौन गटई सींची जाए, उतना नाहीं बरसे है। हैं, बहुत जान लो कि बहुत दिक्कत रही, बहुत गर्मी रही, ना तो खाना बनावे के मन कहत रहा, ना खाए के मन कहत रहा। और यह देखो हमरे हियाँ पानी थोड़ बहुत बरस गया है और हम अकेले हुआँ खेते मा देखो रहन, काम करत रहन। और एक जने हमरे मालिक आए हैं, या देखो या ये पहुँच सोवत हैं, वाह, या ताने हैं, ये सोवे में बाझा हैं। ई बताओ कि का हम इनका चाही, इन्हें ना करे के चाही? हाँ, या आए हैं सोवत हैं, लेकिन अब का बताई भैया, आए हैं परदेस से कमाए के, तो इन्हें कुछ कहू नाहीं सकित है, नाहीं तो ये अपन झोरा उरा उठइहैं, चला जइहैं। यहाँ रहे क हमहिन का है, तो करे क हमहिन का परे। अब का बताई, बहुत दिक्कत ही। हाँ, और धान हमार लागी तो गवा है, लेकिन दवाई छोड़े के रहा, पानी बरसे लाग। अब का बताई, कुछ समझे में नाहीं आवत है। अब जाए के रहा बाहर, हैं, लेकिन अभी खेत में पानी भरि गया है, थोड़ बहुत ज्यादा बरसा उरसा नाहीं है, लेकिन देख लियो। अब हमरे श्रीवास्तव जी के रिश्तेदार आए हैं, या वो सोवत रहे तो ये भागा जात है, इनका हम बलाइत है, ये हमें चिन्हते ही नाहीं है। अब का बताई हम, इनके रिश्तेदारों यही मेर हैं कि इन्हें इनका चिन्हत हैं, हमें नाहीं चिन्हते हैं, हैं। जब हमें नाहीं चिन्हते हुए भागा जात हो तो हम कब तक इनके पीछे पीछे लाग रहब? वाह भागा जात हो, वाह वाह देखात हो भैया। इनके रिश्तेदार बहुत अनमोल रिश्तेदार हैं इनके, एको हमार नाहीं सुनते हैं, सब इन्हें इनके सुनत हैं। हे, और देखो तोरे रिश्तेदार है, उठो उनका रोको, पानी उनी पिए के दियबो कि जात हैं। हम्मे कहत ही तू नागिन हिउ, हमरे हाथे के पानी न पीहैं वे। तुहें देखो दइ दो पियाइ दो, नाहीं जात हैं वा। अरे हमें देखे वे सब दिन जरे है तो हमरे लगे काहे रुकी हैं? तू जाओ मनाओ अपने नात बात का, पानी पियाओ, हम पानी उनी ना पियाए पइबे भैया। हमें देखे वे सबे खुश नाहीं रहत है, हमें देखे सबे बहुत जरत है। और काहे जरत है, ओके कारण सभे जानत हो, जे जे वीडियो बनावत है ओके कारण सभे जानत है कि ओका देखे काहे सभे जरे लागत है। या देख लो, या पानी वानी बरस गया है भैया, थोड़े धान में महरेरी आए गए है। वह देखो, वह खेत हमार देखात है, वही में धान बैठुआन है। और ये सबेरे से सोवत है, इन्हें कोनो फिकिर नाई है। काहे फिकिर हुए भाई, ये 4 दिन के ताई आए हैं, कहिहैं हम परदेसी हैं। परदेसी मनई के यही हाल रहत है, गाँव में आवत है तो खूब आराम से सोवत है, या जैसे हमरे एक जना खूब आराम से सोवत हैं। इन्हें कवन टेंशन फिकिर धरे है? टेंशन धरे है तो हमें धरे है, काहे कि हमें लड़के खइहैं, हम खाब। ये तो अपन